हम तो लुटि गए, बर्बाद होइ गए। हरदी, धनिया, मिर्चा, प्याज है। देखा तो, ये तो सौतन बरबरात है। काली मिर्च है। का बात हो बरबरात है? बेचत रहीन हम तो। सोवत है तो बेचत है? हमका लागत है सपने में बेचत रहीन। अच्छा, आ एका बिछा ना पाया है, वैसे पौरा बाटे? हम कहिन का बिछाई, गंदे होई जे, 5 रुपया अलग से लागे साबुन निरमा के। अच्छा। हाँ। अरे तू लालची सेठ है ना, तबे तो। आ तुहूँ तो वहाँ सेठाइन। सेठाइन नहीं तबे तो कहता ही बिछा लिया। आ तुमका दुई पैसा बचावे के चाही कि तू हमारे दुई पैसा खर्चा करे आई है? हम खर्चा करे कहते हैं, एक कहते बिछा लिया। अरे तो बिछा ले होई तो गंदी होइ जात है, ऐसे रहा साफ बनी आई। रहा दे फिर, हमका का करे का है? आज ना जाबा फिर अब का? जाबे तो। तो का करता फिर? अरे तो जा दतुनिया लावा तो, पानी ले आओ, इसे दतुन ले आओ, मुँह धोइ ली। दतुन ना बाटे। अरे ले आवा फिर, पनिये ले आवा, कुल्ला कइली। दतुनिया ना करबा? दतुनिया जाती बगियो में तोरब भाई। ठीक है, जाते ही लावा पानी। जा लावा। कहाँ गए ने? पानी मंगाएन, पता नहीं कहाँ चला गए। अबे तो बैठा रहे ने। यही पे चढ़ी जाई का यार? आज दतुइन तोड़ ले, महीना तोड़ब न फिर। यह डरिया सही है यार। ए दतुइन महारानी, काहे हिलत यहाँ एतना तू? तुमका करब आज हम दतुइन। तो हिलत यह कैसे उतरी? चढ़े तो चढ़ गए। कौनी कहीं चढ़बे भए यार हम। यार आज हमका भुलाउ रहा ना, आज कौन दिन है यार जौन हम आज भुलाई गए। हाँ, आज के दिन भुलाबो कई थे। आज कानी के मुँह उठ के देख ले सबेरवा हम। उतरी नहीं पावत है, का करी भगवान अब। अबहीं मान ले निचवा उतरबो, कहीं गिरी पई, गोड़ हाथ टूट जाए, तो फेरियो न लगावे जाए पाउब हम। अई, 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 अई। हे पेड़ महाराज, उतरई दिया हमका। 50 गरीब आदमी खवउबे हम खाना। 50 गरीब आदमी खवउबे खाना हम। अरे हाँ यार, उतर तो गए। हे पेड़ महाराज, उतरई दिया तोहका, हम 25 गरीब आदमी खाना खवउबे। हाँ यार, ई तो एतना उतरी गई। अबे तो यार बहुत खाल है यार। लागत है और मानता माने के पड़े का यार। हे पेड़ देवता, उतरे दिया हमका कि हम 10 आदमी खाना खवउबे। 10 आदमी का। आई? अरे यार, यार हियाँ पहुँच गए। हाँ। तुहूँ के ही फटाइन के रहा ना यार। ऐसन हमरे एका आजक बाप के आई धोती। ए पेड़ देवता, उतरे दिया, पाँच आदमी खाना खवउबे गरीब, पाँच आदमी खवउबे। हाँ यार, उतर तो गए यार। ए पेड़ देवता, उतरे दिया, एक आदमी खाना खवउबे हम। और वो जी 50 ग्राम खात होए, वही खवाऊ। हाँ। अरे राम हो। जो बीच बजरिया हो, गोरिया धान लगावे गांठी भरे पानी मा, चांटा लाग। यार, सुबेरे से दतुन हेरत हेरत परेशान होइ गए यार। इतना मोट पेड़ है, पे कैसे चढ़ी अब दतुन तोरे? का करी अब? चलत ही हमहू देखे, अगर केहू मिल जाए तो ले लेब, कइ लेब, का करब? वाह, लागत है सेठवा आवत है। चला देखी, दतुनियो लेहे आए। चला अपन काम बन जाए, लेकिन ई देत नहीं यार केहू के सामान कौनो। चला मेहलवा एक देखत ही, प्रयास करब कि जान दइन दी। का हो सेठ करोड़ीमल? हाँ भैया। का हाल या है? हाल तो अबे ठीक या है, उहे चलिया थोड़ गड़बड़ भया है। का भा चलिए में तोरे? भैया यार, हमार फ्री खराब या है। फ्री खराब या है? हाँ। तबे निहुरिन गा है तू। का लखत है? कहाँ निहुरा है यार? अरे निहुरा है, ऐसे का कहते बतावत है, कहाँ निहुरा है? कहत ही, हमका एक ठी सामान दे देते। पैसा लावा। पैसा? हाँ। कहो तू यार, हर एक सामान पैसे के देते हैं। भैया, हम बिना पैसा कौनो सामान नहीं दीत। लेकिन हमका बिना पैसा के चाहिए। घरे पे आवा फिर। घरे पे नहीं, हमका यहीं काम आए। यहाँ काम है? हाँ। कौन काम है? हमका एक ठी दतून चाहत रहा। एक बीता, एक बीता बस। ई दतुइन समझ ल्या, बहुत मशक्कत से तोरे ही। अरे तो तोरे एमा हम 50 आदमी के मानता माने तो तोड़ पाए दुई दतुइन। अरे दे देते, इतना चूहट न बन जा, ठीक है? का करबे धना इतना रख के तू? लादे जाब सब। कहाँ लाद के ले जाबे? एका ही अपने गटइया में बांध लेब। सथवे लइ जाबे। देखे ही बहुत जने लाद के लइ गया है, तुहिन बाकी है, बतावत है, लाद के लइ जाबे। हाँ यार, दुइये तो तुहिन बा, एक हमका 4 साल चलावे के है। 4 साल चलउबे, हैं? हाँ। एका रख देबे, पानी में भे भे करत रहा। सही, सही, तू एकदम चूहट लागत है। धोतिया ओतिया कैसे फाड़ डारे है? ई धोतिया हमरे आजा के आटे। आजा के या? उनके बाप के। कहो, उनका धोती तक उतार लिहा तू यार, ये चूंटा। पहिनाए रहे धोतिया, हम कहे का उतार दिया, का हमहिन पहिनब। जा यार, तुमसे ज्यादा चूंट हम जीवन में केहू के नहीं देखे। कहो, दतुनिया देबे कि नाय? भैया, वही पेड़ बाटे, जाके मानता माने और दतुइन तोड़ लिहा और लेके चला आया। कौन मानतो माने या तू? 50 आदमी का खवावे के माने रहे मानता। ये दुई दतुन के बरे तू, हाँ। तब हम चढ़ गए, उतर ही नहीं पावत रहे यार। हाँ। हाँ। मानता माने है तो उतरे हैं। हाँ। अच्छा। जा, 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 मानता तू मान के चढ़ जा, उतर जा यार। कौनो जादुई पेड़ा का उ? नाही, जादुई पेड़ ना बा। तो? नीमी पेड़ा। यार, ई सेठवा यार, एक बीता दतून नहीं दिहिस यार, ये कहते हैं झूठा है। मानता माने हैं 50 मनई, चलते ही मैं बताए दिए सेठाइन से, और वहीं इनके जितनी चूंटई है सब निकर जिए। सेठाइनिया, लाओ पानी लाओ, खानवा हमार उकड़ा, थू, थू। तो मैंने एक लोटा पानी दे रहे हैं, चला गया। हाँ, ले। पानी बहुत महंगा है, खराब ना हो चाहिए पानी। तब तो ना छोड़ के चला गया। एक दतुनिया ला धोए के रख दिया, फिर ये बयान कर दे। एक अरे, अब रखी? महीना चले आई। एक बहा दिया। अरे धोए दे, धोए के रख दिया, कब बिहान फिर कह ले भाई का। अच्छा, एक धोए दिया? हाँ। बहा दिया का? हम बहा दे, फिर उठा के लेके आया। एका रखा बताई, बिहान फिर करबे। हम ना रखा फिर। चला, एक हम रख देते, इतने कहीं हम टांग ले वैसे। जा, हमारे फेरी वाला सामान वाला बताओ। हम जाइला। गौना वाले जाइए लावा फिर। जा तई ले आई। जा लइके वा, और पेटिया लेवा, चार ठी झोरा ले आओ। रुका, रुका, हमार धोतिया खुल गया। चल, तो धोतिया खुल गया। आज सब बेच देब हम। पकड़ता, वजन है बहुत। आज सारा सामान बेच के आया, नहीं तो खाना ना मिले, बता देते ही। न बिकाए तो का करबे हम? जबरदस्ती दे देब? आया ना फिर लौट के। ना अउबे? नहीं। केकरे हियाँ जा फिर? हम नहीं जानी। चला ठीक है। ए, गोहरावत जा, का हुआँ जाबा तो गोहरउबा? अरे तो हम जाए दूसरे गाँव गोहराउब, अभी तो अपन गौना हवा जा। अरे हेउ लइहैं सब। हियाँ ना ले केहू। सब जनबे करे तो केतना चुहुट है, हमसे कोनो सामान थोड़ो केहू ले। ले लो हरदी, मिर्चा, धनिया, जीरा, जवाइन, काली मिर्च। कौन कौन सामान ले आ सेठ? हरदी, धनिया, मिर्चा, काली मिर्च, जीरा, जवाइन। ये हरदी धनिया ले आई तो और का ले? यह दुई सामान नाहीं, बाकी सब चीज है हमरे पास। तो का लेके आवा आपने, ये दुई सामान नहीं तो? रहा बिक रस्तवा में। लो हरदी, धनिया, मिर्चा, जीरा, जवाइन, काली मिर्च, सौरियाही मसाला। का लेबू नानी? अरे भैया, ये खाए वाला सामान चाहिए और का लेबे? खाए वाला सामान नहीं है। तब का लेके आया है? बहावे वाला सामान है। ले जा, घूरे के बहाय दिया तू। घूरे में ना बहावे क्या? हरदी, धनिया, मिर्चा, काली मिर्च, जीरा, जवाइन। के एका आजकल पीसे तू का? पीसा पिसावा लावा कर सब लिए। पीसा पिसावा बा? हाँ, तो पीसा पिसावा तो का लेबू? अलावा वो काली मिर्च दे दिया, चाहवा बनत रहत। काली मिर्च? हाँ। ये काली मिर्चिया ना, बाकी सब चीज है। काली मिर्चिया नहीं तो का हुआ यहाँ लेके? चाही वाही का, अब ठंडी आई है। ठंडी आई है का? अरे और का, ठंडी में ले रहा करा। अरे हम तो देखत आवे बंडी में घूमत आई। तू मोटा ना, सुहाना। चार जने ऐसे मिल जाए, चार जने ऐसे मिल जाए तो हम तो एकदम पतराई गया। का लेहे आ करोड़ीमल सेठ? सेठ जय राम। जय राम, जय राम। का हाल लेके आया? एमा हरदी, धनिया, मिर्चा। इहे सारा गला लेके आया, के कर ले? सारा गला नहीं ना, रुका तो। अरे। एमा हाथ ना डाला। अरे हम देखी तब ले, कैसे लेके आया, तू लूटे ही है। लूटे ना आए। नहीं, एक जो दिखाई नहीं दे का ले। देख लिया। हाँ, तो कुछ तो हाथ पकड़त हाथ के लेबे करे। ऐसे देख लिया। हाँ, तो हम निकाल के देखब, हम का का लेहे है। ए, हम तो ले आ, का चिरई है। हाँ। अरे, एक मूरी लेके आए हाथ के ले का, सरी गली। मूरी हम कहाँ से आई है? अब का जानी कहाँ से धरे रहा, कतो चोरी करते का जाने। ना, यही चोरी ना कही, मूरी रही सही माँ, घरा वाले माँ नहीं सठाई रख दी हुई है मूरी। अरे, तो फिर तू एक किलो है, माल लेके ले दे तो का? नाही, हरदी, धनिया, प्याज। ई सब न ले, दुकान यहाँ ले ले, वही जा। जीरा, जवाइन, जा, दुकान पर ले ले अपने। बादाम। कौनो तोहरे, हमरे सबके मतलब के नहीं सामान तोहर। हाँ? हाँ। कौनो मतलब ना ना? ना। बादाम तू का सरी गली ले आवे, घुनी सरी। नाही, हमें दादा नहीं खरीद के रखे रहे हैं। देखी तो बदमिया कहाँ बा? बदामो वहीं बा, देख ले ऐसे बा। हाँ बा बदामो। ए, ये जौन घुनी है, हम ना लेब, हम ले लेब दुकान पे। जा बाजार आ जाते बाजार। हमारे दादा के बाप खरीद के रखे रहे ना 4 कुंटल बादाम। हाँ, तो घुन गए है, तो अब सरत है, तो लाया है बेचे। घुनी सरी। उहे तो हमारे दादा बेचत रहे। हाँ, तो बेचत रहे, तब जा, अपने दादा के दवा खाए भाई। दादा हमारे मर गए। तो एक केहू ले नहीं तो बादाम। कहाँ रहत रहा, बहुत दिन के बाद देखा ना। रोज नहीं देखत रहा का? दाढ़ी ओढ़ी पाक के देखत है। का करी, बहुत बीमार रही ने। अब बीमार रह, दाढ़िए पाक जाए, तू तो बने है। ले लो हरदी, धनिया, मिर्चा। का हो सेठ? हाँ भैया। कहाँ चला गए रहा, देखा ना रहा? नहाए गए रहे। कहाँ नहाए गए रहे? नलका में। अरे नलका में तो सब नहात है यार, तू कौन नहावना? अरे 4 साल बाद नहाए के आए हम। अच्छा, 4 साल बाद आए। कुछ लेब्या? का लेहे यहाँ? का चाही तुमका? हमका चाही लोहबान। लोहबान? हाँ। ले यहाँ। यह लोहबनिया छोड़ के बाकी सब सामान है। लोहबान नहीं है। कौन सा सामान है? और बाकी सब सामान है। अरे बताओ क्या? अरे तो का बताई ओकर, जोन तुका लिए ओकर बतावा। का लेहे यहाँ? यार कैसे बताई तुका हम? देखावा तो। देख के लेबे? हाँ। भाई हम सामान देखाइत ना वैसन दीत है। बिना वही देखाए कैसे लेब? मालकिन तहां कहाँ है पहले बतावा। मालकिन का का करेगा? वह सामान लेत रही हमसे। लेत रही? हाँ। तो मालकिन के जा हेरा, वो तो नैहरे चली गई। नैहरे गई? हाँ। कहाँ है उनका नैहरवा? घर को। हमका देखाई दिया तो। अरे, ई का वाले है यहाँ? का भाई सब? यार, हमार हरदी धनिया का होइ गया यार? ई फोटो ये काहे ले है? यार, ई हमरे मेहरारू फोटो आ यार, बहुत मजा आई, कबो कबो याद आवत, रस्तों में देखत रही थे। रस्तों में? हाँ। बहुत मजा आत है का? और का? यार, तू तो बहुत नीक मनई है यार। का खराब लागत है? काहे बंद कर दे? जब कुछ लेबे न करबे तो का करिए? का करी, हमरे मन के सामान वो नहीं ले है। यार, पता नहीं कैसे कैसे मनई है यार, एक कौनो सामान नहीं लेता। कोहनी ना हो यार, हमार लागत है। ए, हियाँ आवा यार, हियाँ आवा। अरे, आराम से। हाँ। कहत ही यार, नहीं, पंडोही के यार पैसा रुका है, कौनो रास्ता बतावा। कौन रास्ता? ये बगलिए के रास्ता का है? रास्ता पूछत नहीं उनके घरे का है। तो? पैसा निकाले के रास्ता बतावा, पूछे का। पैसा? हाँ। जेबो बा तोरे? जेब का, पूरा पेटी ले है। तो वही के निकरे पैसा रखे होगा तो। अरे उनके खिया उधार है यार। केकरे खिया, बताओ, बताओ। पंडोही खिया। पंडोही खिया? हाँ। पंडोही घर तो हम ये ही। नहीं घर क्या? उधारा मरबा? तो यार पैसा ले यहाँ, खा लिया सामान। सामान खाया ना? हाँ। सामान खाया, चला सामान दे दे उठे, चला। पैसा लेब हम। पैसा लेबा? हाँ। चला पैसा दे, चला। चला दिखावा घर। आवा, आवा। ले लो धनिया, मिर्चा, अरे प्याज, चुप रहा। काली मिर्च, चुप रहा। जीरा, जवाइन। अरे चुप रहा, काहे गुर्रात? अरे हमारा यार काम आ, फेरी करत यार, बोली था। घरा बगलिए बाटे भैया। कहाँ तू घर में चलावत आके है? तोर पगलाना है का एकदम से? अरे हम सेठ करोड़ीमल ही। चाहे करोड़ीमल हो, चाहे लखपति हो, हमसे इसे ना मतलब है। तुम्हारे घर में का करे आवत है? जौन समनवा खाए रहो का पैसा लिए आए ही। हम पैसा नहीं जानी। अरे मैं दादा दे रहे हैं समनवा। अबे हमारे पैसा नहीं है, हम पैसा नहीं जानी। ना हम खाए ही, ना हम जानी, ना हमरे भूख ही लागे। ईटा पाथर खाए है का? सेठाइन यहाँ? हाँ भैया, का बाटे? बैठा बताई, बैठा। बैठा, जरूरी बात यह है। बतावा। कहत ही, सेठ तो नहीं, नहीं है। सेठ तो ना ना। कहत ही, सेठ ना मानता माने रहे। काहे का? 50 मनई के खाना खवावे, 50 गरीब। हाँ। हाँ। हमका तो ना बताएन है। तुमका कहाँ से बताइए, इतना चूंट है, तुमका बताइए वे? पता है, पेड़े पे चढ़ा रहे, उतर नहीं पावत रहे पेड़ पर। कहे, "हे पेड़ महाराज, हमका उतार दिया नीचे, हम 50 मनई खाना खवाऊ, 50 मनई का।" चला ठीक, हम तो सोचते रहे खवावे का। हाँ। भले मान ले यहाँ। हाँ, खवाए दू। ठीक है। और लेकिन हमका ना बताऊ। तोका ना बताऊ बे? हमका ना बताऊ कि यार हैं बताए। ठीक है? चला ठीक है। हाँ, नहीं फंसाए दिया हमका। हम चलते। नहीं बताऊ बे? हाँ, चलते ही हम। चला ठीक है। ठीक है। जा। घर में यार बहुत मनई काहे देखात है यार, पतरी पतरी देखाती है यार। चली देखे बताई पहले। सेठाइन, ए सेठाइन। का बा? केहू कुछ पड़ा रहा का? हाँ। अपने मोहरवा की खवाए है? तुहिन तो कहे रहा है, 50 मनई का मानता माने रहा है। कै मनई का? 50 मनई का। और केउ तूसे बताइस है? एक जने आ रहे हैं, बताए नहीं। कहेन सेठ से ना बताऊ। तब का खवाए दूँ? हाँ, खा, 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 खा। हम तो नून चाट के पानी पियत ही और तू सबका खवाए बैठी यहाँ। तो का करे फिर? खा, खा गए सब। का, का बनाए रहो? सब्जी, पूड़ी, दाल, चावल, खीर बनाए रहे हैं। अरे राम हो, हमार सब नाश कइ दो। कहाँ नाश कइ देबे, तो बाकी है। का बाकी है? और खवाए रहे हम। और खवाए रहो? और का? और टाठी, खोरिया, गिलास, चम्मच देबो भए है। सबका? और का? अब भैया 50 आदमी, 50 टाठी कटोरी पूरा दू। हाँ। अरे वो? पैसा दे, 20 रुपया। अरे राम हो, हमका तू एकदम बर्बाद कइ दू। कहाँ तोहका बर्बाद कइ दे? हम तो थोबे भए हैं। हम कितना मेहनत से इकट्ठा करे रहे पैसा। नेउतो खावा तहाँ बे। नहीं खा, हियाँ पहले, हियाँ नेउता खा आया, हियाँ नोन चाट के हम पानी पियत ही, तू नेउता खा आया। सुन ते प्रियंकी के नेउता खवावा जाता है। सेठ की हम कहीं चली पहुँची। सब गए ना खा पी के? हाँ, सब गए भैया खाई के। यार, हमको किराया निकाल दे, किनारो निकाल दे, खा लेते हैं, देखो। निकाल दे? हाँ, निकाल दे। कहाँ निकाले जाती है? कहाँ निकाले जाती है? कहाँ निकाले जाती है? तू भाग जा, भागा हमारे घर से, भागा। कहाँ निकाले जाती है तू? अनो खाई लिए, सब खाई अब गए। एक्कौ आदमी ना खाइए। काय का? नहीं। ये इतना खाई बस, दुई कवर खाई तई पेटो। अबहीं दुई कवर खाबे तू। इनका कह दे भाग यहाँ बस हमारे दुआरे से अब। जा भैया, सबको खवा दे, हम इनका अकेले करता। यार नोन चाट के खुदे पानी पीते हम। अरे राम हो, अरे राम हो। का भवा सेठ? ए सेठ, का भा? अभी होश होई गया। अबे पूछत या का भा? तो का पूछी? अरे, ई सब हमका बर्बाद कर दू, कहत या, अबे पूछत या का भा? कहाँ में बर्बाद कर दे तोका? अरे, 50-50 रुपया दू। अबे थोड़ के बाकी बा है। अबे तीन जने का और बुलाए वही। कई जने का? तीन जने का। का करे को रे? भैया रे आवत। का करे को बुलाया उनका? खाए का। खाए के नहीं, पिए के बोलबू तू अब। मारे यहाँ एकदम माए नाश कर देती है। हम कितना मेहनत से खून पसीना जलाए के नोन चाट के पानी पी के इकट्ठा करत रहे धन। अच्छा। ऐसे ना नाम पड़ा हमार करोड़ीमल। अब तो सब खाए खाए गवे भाई, अब का करी हम? का करबू, बर्बाद कर दिया हमारा सब एकदम। अबे कहाँ बर्बाद करे? अरे अभी और करबू? अबे अपने भैया के ससुरारी के बोलाए ही सबका। तोरे भैया के ससुरारी? और कहूँ तीन चार जने यहाँ आइए, वो सब है। अरे तुमका सबका काहे बोलाए यार? तो का करी, बोलाई ना? पूरा जिला जवार नेउत दिए के रहा नहीं। ठीक है, नेउत देबे। बेच दिए हमहू का। ठीक है, बेच दे तू। बेचे आई यहाँ हमका, यहाँ ई नहीं कि हम यहाँ देखत या खून पसीना जलाई के इकट्ठा करते ही धन, और तू आई यहाँ एकदम सब चापर होई गया हमार सार, सब कुछ रही नहीं जाता है, सब मारे एकदम सब खवाए दिए सबका, सब खत्म होई गया, एक ही दिन में खत्म कर दिया। अरे, ये तो सब भुलाइन गए, कल लाइन ना गए। का कहा दिया? ये का लग गई है? तो? ये कतना लग जा देब अब हम? भुलाए गए ना सब, देखो गिलसो ना ले गए। एक सब बटुआ घर में रखा, बस चला, बहुत होई गया। बोलाए ले, कह दिले, हे जा गिलसवा। नहीं बोलबू तू? ए भैया, रुका रहा, गिलसवा ले देखा? लेता।